व्यवस्था हइये नाहीं है, ना कौनो भोजन के व्यवस्था, ना एको रुपया है जेबे मा, बीड़ी तक के तोरे व्यवस्था नाहीं है यार गुरु, कस के काम होई? हम बताई? हाँ। चलो, ये गउँवा सावना परत है। अब वहाँ चलो, बन जाई कुछु। और ग्राम दे हुआँ पहुँची और बकरी और छगड़ी कवन का रेट करी और ना जुगाड़ खाए तो उठाए के भाग लेव, कलीम से को खाते बेच 3 दियो। दिन से जुगाड़ जुगाड़ करत हो यार, कहूँ जुगाड़ लगते चलो, हम नहीं, जुगाड़ जेबे में बताएं। एको रुपया ही नहीं है। चलो, चलो, अगवा चलो, पहले, बैठ आओ गए पहले। कनवक तरह, हाँ। हम तुका बताई। जुगाड़ गुरु जी, सटीक बताओ गुरु। आओ बैठो, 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 बैठो। एक जने गउँवा किनरवा चरावत है छगड़िया। हैं, बस तो चलो। छगड़ी चोराए लीन जाई? बस तब का कीन जाई यार, जब अभी तक साइकिल चोरायो भाई, ऊ चला। हैं, साइकिल चोरायो, बाजा चोरायो, घड़ी चोरायो, ऊ सब स्वभाव, छगड़ी चोरावा जाए। तो का कीन जाई यार, तब ई पेटवा नाहीं मानत है, तब चोरावे ही परी। और बीड़ियो तूका रोज चाही। बीड़िया तो यार ना पीबे तब भी चली, लेकिन काने यार, खनवा तो खाही न परी यार। खनवा खातिर तू ना चोरावत, तू समोसा खातिर रोज चोरावत हो भाई, तू अउ नहुक तो देख है यार। क्या का? अरे वही। के? अरे हाँ, एक जने। राम झरोखे का? राम झरोखे का हम बताए दीन ना कि आजकल कौनो व्यवस्था नहीं। समय ज्यादा नहीं है, दिन बैठत बैठत पटरी चोराए लियो। तो चलो, चलो, जुगाड़ करो। पहले चलो कहूँ देखी, असला होए देखे पकड़ में मारिन डारे, वो मिरुआ दे। अरे पकड़ के नहीं यार, तुमको कुछ पता है, हम चकिया पाड़े के हुए। मुर्गू पाड़े तो तू मुर्गू हो, हम सेट्ठी होई, लेकिन तो ई मार डारी, चालाकी से काम करे। दिमागवा हम सब बतइबे, तू काहे परेशान हो? अब तू ही जाने हो। थोड़े खवावा पियावा जीब, जैसे लुपुर लुपुर कीन जीब, तैसे धन दे पीछे पीछे भागी। बाती बाती तू ली। अरे वो सब व्यवस्था है, काहे तू छट्ठी लाल परेशान हो? हमरे रहते हुए, मुर्गू के रहते हुए कोई चीज के टेंशन? भैया, ये यही गाँव में रहा था? हाँ, यही गाँव में रहते। अच्छा, अच्छा। तो छगड़िया यहाँ ही बेचत हो? हाँ, छगड़िया बेची थे भैया। कै रुपया का? सुने नहा की बेचत रहे हो, तो हम चले आए, दूसरे छगड़ी जरूरत थी। हाँ, तो 4000 रुपया मांगी थे। आय? 4000। अरे ना, एकरे कुछ है, हाथ गोड़ तनी ना रही, देखो पेड़ जैसे परई यार, बहुत 4000 बताइयो। 4000 है, माल है, माल ओके अंदर। गाभिन ही, हमें दूध का जरूरत थी। गाभिन है। दूध कै लीटर देती? अरे अभी पहला गाभिन है। यार, थना तो नहीं देखात है। अरे जुड़ते थना देखाई। हाँ। थना तो नहीं देखात है यार। आओ, हियाँ आओ। जायज, जायज लगाई ले, ले ले। हाँ? ऊ क्या कहे हुआ है? के हो भैया, तू सबे हो? बैठो। के हो तू सबे? हम सेठी लाल होई। का छगड़ी? हाँ, छगड़ी चाही। चिकवा हो? चिकवा ना होई। हाँ, पालतू खातिर ले जियो। पालतू घरे दूध। तो हमरे छगड़िया ले लो भैया। लाओ देखी यार छगड़िया। अरे छगड़िया, कै रुपए की? अरे छगड़िया ना पूछो, 8 लीटर दूध देती है। तू का बोलते हैं, एक बहुत विकसित है भैया। घीव ना चाहिए हमें। सुनो, सुनो, पहले बतकहवा तो सुनियो। अब घीव इतना महंगा यहाँ के बिकात है, टीवी में यहाँ बहुत बिकाए जात है। कहाँ से बढ़नी से आवत है आदमी, मनिकापुर से आवत है, दूर दूर के कंडेलगंज के ये सब आदमी आवत है, घीव बहुत ले जात। हम ज्यादा नहीं है, हम 10,000 रुपया मांगित है। 10,000 लेहो यार, मुँह देखो चुरकी गाय। अरे एकरे तो आंस वांस चुअत है हो। 10,000 लेहो छठी लाल। तू लोग ना ले पइहो। ए, तू सबे ले ना पइहो। सुनो, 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 सुनो। तू ले लो अपने के 4500 और तू ले लो 1550। तू छगड़ी ना ले पइहो, जाओ कहूँ कुकुर उकुर खरीद ले। तो दिन, तो दिन 2550 दिन। ओ भैया, बोलो। जाओ कहूँ घाई वाली बांधी हुए खोल ले, तो जाओ, हम आपन छगड़ी ना तब ना देवा। चोर लागी थे। हाँ? चलो भैया, लगावत हो। चलो हम ना लेबे छगड़ी, चलो। कटी ना पाई। कटी ना पाई। ये तो बड़े महंगा छगड़ी बेचा। ते एका पकड़ो, हाँ। ते हम पानी पियाई तो हम आइत है। तो पियो भैया, दौड़ के पानी पियो। देखे रहो ढंग से। हाँ, देखे रहो, हाँ। देखे रहो भैया, जाओ। ध्यान से देखे, देखे सोई जाओ, तू सोवत बहुत हो। सोइबे ना, सोइबे ना। हाँ। जाओ तू कोई का हेरो बेचे वालेन, खरीदे वालेन का। हाय हमरे लगे जुगाड़। हाँ। कलीम चिकवा है हमरे लगे, एक संपर्क है। कलीम चिकवा। तो तू फोन मिलाओ। अब तो हम चोराई लीन अब हम सीधे वका हम कैच किहा लेइ से। चोराई लीन जाई। तुरंत चोराई लेव, देर न लगा। केपाल लइके भागा जाई। अरे ना होई तो चदरा वदरा मइहाँ उकरी लीन जाई। और थोड़ा कई उ लिहा रहा जाई, खवाए दीन जाई तो उ चिल्लाबे ही नहीं करी। बस तब तक बस अगवे न हुआ, भट्ठा बैठाया है मेहरारून का। चलो, चलो, जल्दी। ना होई तो उन्हीं खातिर जल्दी, जल्दी चलो, चोराई लाई। फोनवा मिलाई देहो तो वे आई जी तो उन्हीं के होई जी। तो चलो, वो हमरे फिक्स किहा, उनका हम बिल्कुल हर महीने में 200 उनका देइत है गुरु। तो का वो 10,000 मांगत रहा, का 10,000 के बिकाई जी चटकी हुआ मुर्गा दारू? अब चलो, 10,000 के जो बिकाई जाई, तब तो ठीक है, अगर ना बिकाई, जस होई तस देख लीन जाई। और कलीम चिकवा का हम एक जन का जानित है, व्यवस्था है। चलो, चलो, चलो। इधर से चलो, लुका के लुका चलो, और पाती तूल लिहो। अरे खुदुर बुदुरा मा खोयऊ हो दीना, खुदुरई बुदुरा मा खोई दी। अरे चुप रहा, बहुत न चिल्लाओ, अभी आए रहे, हमें सौंप के चले गए हैं और औंघई लाग है, हमें सोवे के है और कल से कोई अभी आइए नहीं कि पनिये पी के चुपाओ, प्यार प्यार ना करो, बेकार में हम। काहे मरी जात हो आज? अबे, अरे अबे चापे दे, मर जाई हो अबे। चुप नहीं रहा तो चिल्ला के प्यार प्यार। हाँ। हाँ, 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 हाँ। हिट, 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 hit. अरे, अरे, अरे। क्यों रे? आए रहे, बहुत देर होई, कहा जाए थे, हमरे सोवे अब। ओ मुर्गू, जल्दी जल्दी चलो। चली नहीं पावत हो। चली का, बड़ी गरू है, माल बड़ा महंगा है। तो बचवाओ पड़ता है। चच्चा जय राम। जय राम भैया, जय राम। या लेव, दुई ठो लाए है। लायो। सलाम वालेकुम चच्चा, सलाम वालेकुम। सलाम वालेकुम। लेव। ई कई रुपए के ले हो? कहाँ से लायो भैया ये का? ये एक से लाए हैं, बड़ी दूर से लायन है, खरीद के। तो ऑर्डर आज पाए रहन, वह मुर्गा देखो मंगायन रहा, और चली जात बकरई की यार मांग रहा, बड़ा बढ़िया की हो ले आयो। हाँ, तो लेकिन चोरी धोरी से तो नहीं लायो? नहीं यार, चोरी से लेके लेके आयन है। अच्छा। ये 4,500 के, वो 10,500 के। ई हियाँ तारा ना बिकाई पाई। तब कै रुपए बिकाई? 1,750 यह कह देबे, 1,250 यह कह। ये अभी देखो, हलुक है तो नहीं यार, ऐसा ना करो यार, हे सुनो। रुके रहो। जायज, जायज लगाई लो। बकरी पहले इधर करो। हाँ, देखियो भैया। छोड़ दो बकरी, बकरी उधर जाए दो, जाए दो। पहले बतुआई लो, बकरिया तो कहूँ जाई ना, बांध दी। हाँ, हाँ, तब? तुहका रुपया, कई रुपया देहो हमें चच्चा, ई बताओ, साफ साफ बताओ। देख लिया भाई, अब जुआ डारो भैया, हम पढ़े तगड़ी है, तंदुरुस्त ही। हम पढ़े लिखे कम हन, हम हिसाब आपन लगाइत है, जौन भाव बेचित वोचित है, अब वही भाव में हन उत्तम मध्यम हमार तोहार का चलत है भाई, जौन चाहत हो तो अब तो हिन खुल के बताई दो, हम तो बता रहे बताए। तो 4,500 रुपया हम एक ठो लेके आए ना, ये 9,750 10,000 के ऊपर लेके आए। तब ई तोहार न बिकाई पाई, घाटा लाग गा तोहार। तोहार तो बिल्कुल लाग गा, इनके चाहे कौनो में। अब दुई जने मिलाई के यार 3,750 रुपया। तो मने कहा ना, दुई जने जौन इनके कितने के ले आओ? 5,000 के? इनके वाली? कै रुपया के ले? हाँ, तोहार वाली 2,500 दे देम। अरे यार, तो अबहीं तक कहत रहो 4,000 रुपया के, 4,500 के तो लेबे की ही नहीं हुए। तो का कहो, अब बेचबे न हुआ तो हम बताए दिन भैया 4.5 देबे, नहीं वह देखो मुर्गा धरे बैठन, यहाँ काट हम आपन गाहक आओ। अरे तो नगद कुल दे न पइबे। चच्चा, हाँ। जो कै रुपया दे हो दोनों के? दुइ के 4,500 रुपया भैया दे देबे। और जो लेबे हुआ तो और नहीं आपन छगड़ी बकरी ले जाओ, हम मुर्गा मंगाए हन, यही के यार आज हमें व्यापार कर दिए है। का है गुरु, दे हम बताए तो सुनो। कौन घर से लइके आयो है, दे दियो। दे दी। और का, नहीं बहू हवा उते होई तो बहू मारिन डारी। दे दो, काट डारा, ये छुट्टी हुए, नाव निशान मिट जाए। चलो ठीक है, कै रुपया दिया हो? 100 रुपया। अब हम तुमका दुई जन का 500-500 दे, आ जाओ, खाओ, पियो, जाओ। 500-500? अब रतिया में 10 बजे मिले, सब चुकाए न देबे, बहुहिन वाला है हमार कस्टमर। अब तो लाओ, लाओ, 500-500 दियो। अब जैसे लाओ हम यार, जौन दिए तो सेल चच्चा करी तुम दियो। है, लाओ, बस लाओ, ऐसे, हाँ। ये लेव, 1000 है, दुइ जने आपन देख लियो। जब तोरे एक दुई छगड़ी खरीदे के पैसा नाई है, ये लेव। तो अब वो पाँच ठो देख कहीं ना आवे, तब इनका कहाँ दे मिली? अब अरे तो उनका चच्चा, हमार पुरान आदमी हुए, यही पर कहा जुगड़ी आए, हम हिन तो रहे नहीं। हाँ, बस हम अब ये का लाओ भैया, छगड़िया लाओ, 500 लियो, पाँव पकड़ लियो। पाँव पकड़ लियो, धरो। अब और तुमका हम 3500 रुपया देबै। 11 बजे? हाँ, शाम 10 बजे। ए भाई, ए, अरे उठा हो। का भैया? छगड़िए का के डायरेक्ट, छगड़िए कहाँ है? छगड़िए देखो, नहरिया को तो नाई गए भैया, हम सोई गए। अरे तो तू यह मेरे के सोई गया हो, काहे सोवत हो ज्यादा? अरे भैया, नींद आ गया रहा, हम सोई गए हैं। छगड़िए हेरो कहाँ है? देखो, जटपुरवा तो नहीं चली गए भैया। देखो हेरो, तोहार वाली छगड़िया। हमरे वाली वही सच्चाई दूर गई रहा, देखो उधर खत्म तो नहीं है। देखो कहाँ है, देखो जल्दी नहीं आगे भाग गए हैं कहूँ। तो भैया तई वही जा, तू देखे चल जा, हेला हम यहाँ चल जाए, उधर हेला के। देखो कहाँ है, देखो। क्या सोवत है? देखो तो चली गए रात भर हो। जैसे जागत है हुआँ। कहाँ चली गए हो छगड़िया? रात हो गया है, कहूँ बाज बाज गिर उर पड़ी तो और आप गुजर जाए दादा। कहाँ गए हैं छगड़िया? हैं? कोई व्यापारी आए रहा, वही तो ना चुराए ले गए हैं। चलिए 100 नंबर मिलाई चले, तब आवे पुलिस, तब थाह लगावे। तमकुइया जल्दी जल्दी बनाओ, खवाओ, जनते हो माल लावा गा आज। अरे ठिकाइगा गुरु, अरे साथे रहो बस। हाँ, नजारा है जी। जान जाई हो। जान कुछ पाई। जान तो न जाई। कौनो मेर जुगाड़ लगाए को भाग चलो, मुर्गा दारू के व्यवस्था होइगा। तू भाग के जाओ, फिर मुर्गा लेके आओ और हम जी भाग के दूंगा सोऊ ले आई। कि हम जी मुर्गा ले आई, तू जाओ भट्टी चले जाओ, दारू ले आओ। या माचिस लायन है। ठीक है। चलो, दू मुर्गा के जुगाड़ करी थे यार। तो तू मुर्गा बीड़ी दारू के व्यवस्था करो, हम जाए थे मुर्गा लिहा आई थे। अरे पगलान हो, चलो, वाह, अगवा मुर्गी फार्म है, पट दे चुराए लीन जाई। अब दारू खंभा लावा जी, ये बढ़िया प्रोग्राम फिट तब चलो, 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 अब देर ना करो। का भा मिली? नाहीं मिली भैया। तू आज बड़ा घाटा करायो है। अरे हम का भैया आज सवेरे सवेरे पता नहीं क्या क्या मुँह देख के आया। 10,000 रुपए घाटा तू करायो, छगड़ी गायब करवा दियो। पहले बतिया तो सुनियो भैया। तू सोवे ही आवत हो, छगड़ी चरावे आवत हो। सुनो, जौन वही दुई व्यापारी आए रहा, वही तो जानो ना, चोराए ले गए छगड़ियन कैसन यार। उनका हम देखे ना, हमका का पता, तू का हम सोच चले गए ना पानी पिए। तो हम सोए गए तब का तू सोवे काहे लागे हियाँ? का करे का हो रहा? सोए रहा तब ना हो तू। सोए गए भैया। नहीं का तू हम ना चराए पाइबा। काहे चरावे लागे तू? भैया दोबारा हाथ अब ना लगाए, नहीं तो मार दे थपा के गिर दे। तू का जानता है ऐसे होई? हैं? छगड़ी गायब करवा दिया, देखे जाने झगड़ा कर दो, हैं? तो चलो तू, चलो। तो?